अरे माई हो रे बाबू हो, ई तो बुढ़ो सार पेले से हमार हाथो टूट गया। एकर बुढ़ो सारी पता न कहाँ ध्यान बाटे, पेल देस हथो टूट गया। अरे साले, उधर ये देख कितना कचाका माल आदमी रे। ऐसन माल देख के केतना हथियार डगमगाई जाए। हाँ? देख रखे। अरे का दादा, जवन माल दिखाया कि एका देखते ही मान हमरे जवानी में झुनझुनी पकड़ ले। हाँ, तो मैं तोरे ले बुलबुल करे लाग ना। अरे दादा, का करी हो? कौनो जुगाड़ लगावा हमारी से। 10 साल में के ये संस्कार आदत पाया है, वो गौ बिटिया बताऊ है। ससुर नहीं के, तार आदत गंदी होई गई, तोरे बाप से बतावे पड़े। अरे दादा, गलती हुई गई, जवानी में इतना गलती सब हुई जाता है। सारे नहीं के, अपन जुगाड़ लगावत रहे ना, ये हमारा आइटम है, एका तो हम पटाई के रहब। चाहे जितना खर्चा लागे, चाहे जौन हो जाए। अरे दादा, कहाँ खोआ हो? चला अपन काम करा। अबे सारे, तै कौन इंद्र परीक्षा कम खोए रे? पूरा दूध बहरे गिर जाता है। अरे सारे चुप, वो इंद्र परी सामने आवत है। ऐसन इंद्र परी ने बचई कि ओका देख के अच्छे अच्छे दूध बहरे गिर जाए। अरे हाँ रे, तो पूरा पूरा राजभोग लागत है, मन खाते जे चूस ले। बस सारे, तोर राजभोग ना होयू। हाँ? तोर भाभी है, हमार आइटम बम। भाग सारे, ये आइटम बम तू खाबा ना, तो रिएक्शन हो जाए। ये आइटम बम तो हमहिन खाब, और तो हम चूस चूस के खाब। बक सारे नहीं के, अगर एका खाबा ना, हाँ? तू सूर के मरीज हो जाबा, बक। लील गाय कोढ़ी हो जाबा। ये हमार माल है। नहीं, ये हमार माल है। पटाउब तो हमहिन पटाउब ना, तू ना पटउबा। अच्छा चुप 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 चुप, आवत है, आवत है, इधर आवत है। हाँ, हाँ। हेलो पापा, आप मुझे कहाँ भेज दिए हैं? इधर तो बहुत गर्मी है। क्या? इधर रहने का रूम वूम नहीं मिल रहा है, मैं पूरा पसीना पसीना हो गई हूँ। हैं? रूम चाहिए क्या है का? अरे राम रे, ई सबसे बढ़िया मौका है, बोल ले जाए ऐसे। कम से कम ओसे ना बोल पाओ, ऐसे बोल के अपन करे जब उतार कर ले। अरे मैडम, तोका रूम वूम चाहिए क्या? हम चला देवाई देई। अरे सारे देखा है, तो सरवा अपन जुगाड़ लगाता है, लेकिन हम ऐसे होई न देब। नहीं मैडम, हमारे साथे चला, हमारे दादा के ज्यादा बड़ा है। नहीं मैडम, हमरे बाबू के ना, इनके दादा से बड़ा है। अच्छा मैडम, तू अपने हिसाब से बतावा, बड़ा लेबू छोट? क्या, क्या? वह रूमवा। अच्छा, तो ऐसे बताओ ना कि मेरे दादा का रूम बड़ा है। अरे, अरे, अरे मैडम, तोहरे बहुत गर्मी लागत है, अब यहाँ दे हम तोहरे टपकात है। क्या? पसीना। अच्छा, तो अब आपके ऊपर विश्वास हो गया कि आपके पिताजी का ज्यादा बड़ा है। हाँ, हाँ। चलिए, रूम हमें दिलाइए। चला, हमारे बाबू बहुत बड़ा है, चला। चलो। एकदम ऐश से रहबू हो। एका सारे के देखा, ए ससुर सोचत है हम आपन जुगाड़ लगा ली। आ सारे इतना कंटासा माल हम थोड़े के छोड़े वाला है। रहा सारे आवत है, हम आपन जुगाड़ लगाओ। का बताई दादा, कितना शरीफ बन के रहा है सोचत ही, लेकिन मना हमार बस में नाई ने। का गजब के मार रही हो। का बताई बचवा, ओका देखे के बाद ना हमरे शरीर के अंदर में गुदगुदी होई लाग। कितना गचाका माल रही। और का बताई, हाथ से निकल गई। मैडम जी, बस फोन रख देता। लो। है। एक हफ्ता पहनी थी, सीधा है, एक हफ्ता पहनी थी, उल्टा है। हाँ। हेलो, हाँ बेटवा। हेलो बाबू, अरे का बताई बाबू, गौना में सारी मैडम आई हैं और उन्हन के रहे खातिर रूम चाही, एक ही भाड़ा दे दे। हैं? का सारे घरा कवन रूम खाली बा? कहा तो वही सरिये बगली में भुसावा खाली बा, वो दे दे। ठीक है बाबू, जा जल्दी से घरे, कुल साफ सफाई कर दे, हम मैडम जी लिए क्या बताई। अच्छा, अच्छा, अच्छा। का बात है दादा, बड़ा खुशी नजर आवत है। अरे बचवा, का बताई, उ जौन आइटम का जैसे ना, हमरे ये रूम लेता है, अब हमरे ये रहे। अच्छा, जाई देखी दादा किहाँ के जान हमरे जुगाड़ लग जाए। अच्छा, ठीक है दादा, अब हमका बहुत घरे काम है, अब जात ही हम। जा बचवा, जा, ठीक है। एक ही बात के डर है, पता ना वो हमसे पटे कि ना पटे। क्यों रे? लवंडा ना ढूंढे लागे, हम ठहरे बुढ़ापा। अरे अमन, निराश जिन हो, उ पटे तुहीं से पटे। क्यों रे? आई के रे, आई के हमरी नाई भाग चोना रे, हाँ? हम तोर आत्मा ही, जा घरे, जवन का चाका माल है ना, ओकर देख के ना, रोबन लुढ़िया लागत बा। अरे अमन, तोरे अंदर जौन प्यार, खूबसूरती, ताकत बा, उ कोनो लवंडा के अंदर नाई बा। तू मौका देख के जाए के ओसे अपने प्यार के इजहार कर लिहा। उ पटे, तुहिन से पटे। और हाँ, ओकर सेवा कहे जाया, तबे सेवक में वो मिले। ये सार कहाँ गायब हो गयो? चाहे सब छोड़ा, चल घरे। अरे तेरी के सारे, उठ पहले उठ, मनो भाग। आज मोरे अंगना मही माल, मेहरारू। क्यों रे? साफ करी। अरे राम रे। ये सारे बड़ा टाइम हो गया, अभी तक सारे हन ना लिया के। यही है आइटमवा। इन्हन सारे साइकिल से लिया जाते हैं, हम चली था। ए रे, उतर, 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 मार, मार, मार दे, सारे बाइक का बता। ए बे, ये केन बे? बाबू, अरे चला, तू सब ठेल ना पाता, हम ठेलाउबे करब, चला। अच्छा, पीछे, आगे बात का ठेलाउबे, पीछे चला, अरे पीछे, हाँ, पीछे चला। मार दे बगल से, देख ले बता, आवा। ये ससुरन कहाँ रह गए? अबे तक हमरे आइटम एक ना ली आई क्या? क्यों रे? हाँ? इनका सारन के देखा। का सारन एक लड़की देख लीन हन, अब पूरा गांव के लौंडवे सारन के पाछे पड़ गए हैं। क्यों रे? औ देखा सारन के देखा, आ डंडवा पर ठग लिया का बात है। ये सारन कतौ आपन इतना जुगाड़ लगाए हैं। सारन अगर आपन जुगाड़ लगाए हम तो ठाठे ही रह जा पाए। क्यों रे? अरे आवा ये गुलाबी रानी बैठा हमरे अंगना, देबई तोहर सड़िया पछारी। ए गुलाबो रानी। ए बाबू, ए, ई कौन गाना गावता हो? अरे तू अबे और आगे सुना कौन गाना गाई थी? हाँ? और हाँ? हाँ। हाँ? अरे उतना, अरे मनई के गोबर से अंगना लिपवानी, अबार धा के मूत देबे चढ़ाई। ए बाबू, ए, हाँ। ई बरदा मूत का चढ़ा दे बाबू। तै नहीं जानती है? नहीं। हाँ। हाँ? करे सारे हो, तो धने काऊ एक लड़की देख ले सारे, पूरा गांव भर के लौरा आई है एकर रूम दिखावा है। क्यों रे? हाँ? और करे तै रे, हाँ? तो का बहुत काम रहा ना, तमई के हमई काम बाटा है, यही काम रहा ना, हाँ? सारे चला जाए ना, ना थे टेंगरी के बेटवा देखता है। हाँ दादा, देखत ही। हाँ, भाई गणिम डाल दे, क्यों रे? बहुत पुराना देता है। नाहीं दादा, नाहीं, हम बेट ना डलवाउब, जात ही घरे। और तै रे, हे, तै का झाँकत ताकत है? तो इनका हाथ है, तू भाग, भाग सर, भाग इसे। ससुर नहीं के। और तै रे, हाँ? तै काहे ये खड़ा है? बाबू, हम जाई मैडम जी के रूमवा दिखाई देई? नहीं, नहीं, जरूरत नहीं। साफ, साफ हो पाई जाई? नहीं, जरूरत नहीं। तै भाग, हम दिखा लीजिए, भाग, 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 ससुर, भाग, भाग। ज्यादा मसाला को भगा दे, पेट में दुखो। चाहे जब चीज लगे, हमका ना छोड़ दे अपने चुई। चलो, फिर मौका मिले ना, चाप दे। रानी, चला तोहका रूमवा दिखाई दी रानी। क्यों रे? चला।